विजय भाई। का भाऊ? कहाँ भागा जात है सुबेरे सुबेरे यार? अरे यार, जात है काम पे यार, का भा? काम पे जात है? हाँ यार, कि काम मिला है यार, कुछ करे धरे के ना रहा है। अच्छा। ऑफिस में बैठा रहा बस आराम से। क्या बात कर रहे अरे यार भैया, ऐसे कौन काम है यार? अरे कुछ ना, ऐसे बस थोड़ा बहुत लिखा पढ़ी करे के रहा था। अच्छा, अच्छा, तो पगरियो उगरियो कितना देते हैं भाई? पगरिया भाई यार, ज्यादा ना यार, 30,000 है। 30,000? हाँ, महीना का। अरे यार भैया, बतावा हमसे यार, तोहार साथी व्यवहारिक है यार, हमका सबका ना लगवाया यार। अब यार भाई, हुआ एक जने काम है यहाँ यार, अब जगह ना आया है, का बताई यार। अच्छा, अच्छा, लेकिन भाई देखा, अगर पता लगाया तो हमहू सबके दुनिया की जरूरत लागे तो बताया है। हाँ, हाँ, कौनो बात ना है, बतउबे। हाँ? और बाकी यार, हुआ काम है ना है। अच्छा, अच्छा, काम ना करते। तू सब पढ़े लिखे है ना है। हाँ भैया, पढ़े लिखे होता तो कौनो काम रहबो भा। हाँ, हाँ भैया, ये तो बात। जानता? हाँ, हाँ, कुछ ना, मस्त एसी में बैठ के आराम से बैठा रहा दिन भर, थोड़ा बहुत लिखा पढ़ी करे के पड़ती है बस। तब तो यार भैया राजा जिंदगी है यार। हाँ यार, चली यार, लेट होता है ना, लेट हो जाता है। नहीं, नहीं, ठीक है, ठीक है भैया, हाँ। हाँ, ठीक। हाँ, राम राम भैया। राम राम। का हो यार विपिन भाई? हाँ। ई बतावा सार, अपने साथे घूमत रहा सार। हाँ, घूमत तो रहा। बतावा, 30,000 के नौकरी पाए यार। हैं? पता ना कहाँ पाई है। एक काम करा जाए, हाँ। चला आवा देखी जाए, चली? का करत चला सार। पीछे पीछे चला जाए। हाँ, आवा पता लगाई बताई। चला, हाँ। उतरा, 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 जल्दी। अंदर चला, आराम से चले। हाँ, हाँ, हाँ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? आहाहाहा, ई तो सार गोबर काढ़त है यार। ये का करबे, ई पेन चलत ये है, बहुत मस्त पेन ये है। आवा देखी तो बताई। तू तो गया बेटे। आहाहाहा। कलमिया तो बहुत बड़ी है भाई, लेकिन हाँ। ये देखा? हाँ, हाँ, हाँ। बहुत बड़ी। बड़ा हरामी हो। का हो भैया, यह एसिया ना देखाती है यार, कहाँ बा? अरे, क्या हुआ बात है? हाँ। अच्छा, अच्छा। ठंडी बहुत। हाँ, हाँ, ना, ठीक, ठीक। और यह दफ्तरिया ना देखाती है हमका यार। अरे, आना रहा ससुर, इतनी बड़ी दफ्तरिया है। आहा, ई तो विधायक वाली कंपनी है यार। हाँ, हाँ। हाँ? हाँ। अच्छा, तो एके साफ सफाई होइंगे होए? होइगे, होइगे। अच्छा, अच्छा। का हो विपिन? नौकरी लगावे कहत रहे इनसे। और जाने भैया। हाँ। बताया जिन यार, तोरे हाथ जोड़त ही यार। हाँ? क्यों बताया जिन बस? अरे हम पूरे गांव बता देब बाबू। अरे नहीं यार। हाँ? बताया जिन, तोरे गोड़े गिरत। अच्छा चलो ठीक है, कोनो बात ना है। हाँ, बताया जिन। ठीक है ना, बताओ। है तो हम कहे ससुर की नाती दसवीं पढ़ के कौन एसी में बैठा था, हाँ? 30,000 की नौकरी पाए हैं। का कहत हबे? हाँ? का कहत ह? अरे लंबाई बढ़ावत ही बे। 4.5 फीट रहबे, 5 ना होबे। अच्छा। यही नहीं, अभी और सुनिए। अबे, ए भाई, अरे गिर जा बे यार। अबे साले। ए भाई, अरे गुदगुद जिन लगा यार भैया, ए बाबू, अरे, अरे, रहा दे। करा कबूल। का कबूल करी सारे? का पापा? पापा। हम नहीं, ये कहाँ है? हाँ। का तू बड़को पापा? का तू बड़को पापा है भाई? ये छोटको पापा। हाँ, ये छोटको पापा। का बहुत बड़ा भोसड़ी वाला है जो लटक गए। अरे, बहुत बड़ा भोसड़ी वाला रहे यार, जो लटक गए भाई। अब लटक गए? हाँ, नहीं, नहीं, डर गया भाई। ये भैया छोड़ दे यार, हे, गिर जा। मजा होती है? अरे मजा का लाड़ा होती है, गिर जाता रे। अरे गिर जा भैया, हे, छोड़ दे यार, हे। आई, छोड़ दे सारे। अरे भैया छोड़ दे यार, हे। छोड़ दे सारे, इतना मर जाए। छोड़ दे, छोड़ दे यार भैया। छोड़ दे। छोड़ दे, छोड़ दे यार, हे भैया। छोड़ दे। छोड़ दे। मर जाए। अरे छोड़ दे यार। अरे। अरे। बाड़ी।